तोहरा दुइ जनम के नहाए है? नहाए, दीपा नहाए यहाँ। तू तो नहाए बाटे। जी नहाए हुए जाए मंदिर साफ कर आवे। जा, जा, दीपा तू मंदिर साफ कर दूंगा, जा। हम तो नहाए नहीं भाई, हम तो ना साफ करबे, दीपा जा साफ कर। तू तो नहाए बाटे। हम तो नहीं नहाए जाई। जी ना नहाए हुए, उ जाए लेटरिन साफ कर दिए, चार छठी कुत्ता आ गया, ओका बहाए दिए। ढेरों कल तोहरे रिश्ता वाले आवा रहे हैं। हाँ, रिश्ता वाले आवा जरूर रहे हैं। का भा, पसंद नहीं भा? पसंद नहीं भा। काहे का? काहे कि पहले पसंद हो जाए, शादी ब्याह हो जाए ना, तो फिर रात में हमारे बिटिया कुकुर समझ के का लाठी मार देता हूँ, इतना काला है दिखावन के नहीं रात में। अम्मा, धीरू कहाँ चला गए? अपने लड़का बच्चा में लाग होइहैं। लेकिन अबे उनके सदियो तो नहीं भए। अबे उनके बहुत लंबी फैमिली है, जानतू। लेकिन ये साला कर क्या रहा है? आजकल के डॉक्टर पगलाइ गा बाटे। का भा? अरे हमरे खुनवा निकाल के कहा तोरे खून के कमी है। अरे वो खुनवा निकाल रहे हैं चेक करे खातिर। पगले नहीं है एकदम। अम्मा हो, अब की हम फिर 26 जनवरी पे ना एक ठे बहुत बढ़िया गाना गावे जात ही, नंबर 1 के गाना गावे जात ही, और आशीर्वाद दे दिया हमका, पूरा गाना मा सुपर हिट हो जाए, इनाम फर्स्ट वाला हमहिन का मिले। रुको जरा। जौन आशीर्वाद दिए जात ही, पक्का है आशीर्वाद लागे। अब मूतन नहाओ, दोनों फलो। धीरू काहे के सदिया नहीं करत? चलो भाई। सदिया हम ना करबे। काहे का? का करी शादी? करिया मेहरारू शादी करी तो सब लखाए, और गोर मेहरारू शादी करी तो सब लाइन मारे। धीरू, हमरे ला एक जुगाड़ है, ना केहू लखे ना केहू लाइन मारे। कौन जुगाड़ है, हमको तनिक बताओ तो। तहार बियाह छक्का से करा दी का? रुको जरा। हम भी काम पे जात ही। पूछ पूछ करवे जात है, ऐसे जब पूछ पूछ पढ़े गा होते तो कुछ आज दिन बन गा होते है। अरे अम्मा, टेंशन नहीं लिया, कुछ न कुछ तो बनिन गा ही। का बन गा बाटा? लेबर बन गा ही अम्मा। कितना? अम्मा, अम्मा, एक चीज दिखाई। देखावा, देखावा। तब तहार मेहररुआ यही सहूरा छोड़ के चलिन गए। दे जरा नतिया उन्हें के काहे का चर्र चर्र ना थे यहाँ भिनसारे के पहर। दीपा, आज दिन तक का हमका रोटी खाए के नहीं मिली ढंग से। कुत्तौ नहीं के हमें तो तोहका रोज सुबेरे रोटियां दीत खाए के ताई। रोटी तो हम रोज खात ही, लेकिन इज्जत की रोटी आज दिन तक नहीं खाए हम। बहुत दोगला बाटी। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? अम्मा हो, हमका चाही 2 किलो सीमेंट। हाँ। और एक ठे सरिया। हाँ। और एक ठे गैस का बाटला। हाँ, ये सब का होई? अब हमका ना बॉडी बनावे का है, बॉडी बिल्डर बने का है, एकदम पहलवानी जीते का है। हे देखा, बॉडी बिल्डर बनिया, हाथ गोड़ सीकत, गांड बंदूक है। हमसे ना चिल्ला न करा गुड्डा, ठीक है, अपन काम करा करा। तू ज्यादा न चिल्ला करा। फिर? फिर के फिर का करता? हमें तो बना खावा दे तू का? हाँ, तो हम खुदे बना के खा लेबे। ठीक है, बने खा ले आप। रुका, अम्मा से बता के आओ तो। हाँ, जाता है। अम्मा हो, गुड्डा महिमा के शादी के दिया, हमका अकेले में ज्यादा अच्छा लागत है, हम अकेले रहबे। अब अकेले में तो मजा आवत है। धीरू का एक गिलास सरसों। एक गिलास सरसों। तहार बियाहवा परसों। सही मा? हाँ, हाँ, सही मा, सही मा। ए मिठाई बटोरे, ए बिना मिठाई बटोरे, जा मिठाई का ऑर्डर दे, क्या फट दे। धीरू का पेंसिल। पेंसिल। तहार बियाहवा कैंसिल। सपना टूटा है तो दिल कभी जलता है, हथौड़ा। नहीं, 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 ए दीपा, ए दीपा, कुछ तो गड़बड़ है। कल ये जो रिश्तवा देखे वाले आवा रहे हैं, का कहे हैं हमका? कुछ कहे वहे नहीं, 5100 रुपया दे दे हैं बस। फिर 5100 रुपया हमका दे दिया ना, जे कुछ अपने ताईं कपड़ा वपड़ा खरीद ले आई। 5100 रुपया दे बाटे, तोहका दिए के ताईं नहीं दे। कहे एक ठी गोली खरीद के, कि तो लड़का के मार दू, कि तो जे आए रिश्ता देखा ओका मार दू। सपना टूटा है तो इतनी हमार शकल खराब या भैया, हम जीवन हमार बेकार है, हम रहबे न करबे, हम जाते हैं। हुआ पर चलता है।